दीदी, तुमका नियत चार काहे ना देबै? रक्षाबंधन साल भर में एक बार आवत, तो इतना बढ़िया राखी लाया है, इतनी बढ़िया बढ़िया मिठाई लाया है हमरी ताईं, तो नियत चार तो बनबै करत है। कि फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है। अच्छा भैया, अब गाना वाना बाद में गाया जाने, अब राखी बांध दे है तो लावा नियत चार दिया। ए दीदी, हम का तुमका नियत चार दी, तुमका जवन लिए क होई ले लिया, पूरा घर जाना तोहारा आपन, जा अपने मन पसंद के जवन नियत चार चाही, साड़ी वाड़ी, रुपया पैसा बताओ, हाँ दे देई। हाँ, हाँ, साड़ी तो लेबे करब भैया, हाँ। हाँ, तब जा दीदी, वही घर में जौन पेटिया बा, वह पेटिया उठाए लावा, और हम चुलबुला के माई तोहरी ताईं बढ़िया बढ़िया साड़ी खरीद के रखे बा जानियो। अब वही मा से अपने मन पसंद के हिगार के ले लिए जौन लिए क हो तुहें। अरे फुरे कहता भैया, भौजी हमें इतना माना थी तो हमरी तो पहले से साड़ी वाड़ी खरीद के रखे हैं। हाँ, हाँ, जा दीदी, वही पेटिया जौन बा, वही निकाल लावा, वहाँ साड़ी बा बढ़िया बढ़िया, हिगार के ले लिया अपने मन पसंद। अच्छा ठीक बा, जात है भैया, जात है। हाँ तो भैया, आप सबका भी बनवारी पांड़े एंड फैमिली की ओर से रक्षाबंधन के बहुत बहुत हार्दिक शुभकामना भैया। भैया सब जने आज राखी बंधवाए लिया, हाँ। अब भैया, हाँ, नियत चार दे दिया अपने बहिनी दीदी का सब। हाँ भैया, काहे रक्षाबंधन के त्योहार बार बार ना आया, साल में एक बार आवत भैया। सब बहिनी दीदी आवत है ने, इतना नीक लागत है, घर में एकदम रौनक हो जात जाना। अरे वाह भैया, ई तो बहुत बढ़िया बढ़िया ढेर कुल साड़ी खरीद के रखे हैं भौजी, लेकिन हमें ये दोनों साड़ियाँ पसंद आए बा जाने भैया, ये ललकी एक ठी, एक ठी पियर की, ये दुई ठी ले लिया था। ए दीदी, दुई साड़ी का लेते है, या ठी लेते ना का दुई ठी रख दे, एक ठी चुलबुला के माई का पहिरे के रख दिया। अरे और बा भौजी ताईं का कुल ना उठा ले जात है यहाँ। और ये देखा भौजी हमरी ताईं पैसा और रखे हैं इन्हें वाला, 10,000 रुपया बा, 500-500 के नोट। हाँ, 10,000 रुपया? हाँ, हाँ भैया, पेटिया में ये सड़िया के नीचे रहा ही पैसा। हमें लागत बा भौजी हमरी ताईं रखे रहीन। अरे मोरी माई, अब का होए भाई? हम तो सोचे रहे ना का साड़ी अब ले लेइहैं हमार दीदी, वही चुलबुला के माई के पेटिया मा से हमार काम बनी जाए भाई। ये देखा मोटकी हम पैसा लुकुआए के रखे रही है राम हो, पैसा वाला लेती है हमार दीदी, का बताई। अरे का बा भैया, काहे इतना सीरियस हो गया? अरे कुछ ना दीदी, ले लिया, ले लिया, अब का बताई। ले जा, तू याद करबू कि बनवारी पांड़े के राखी बंधवाएन, तुहें 10,000 रुपया नियत देहे रहे। दुई ठी साड़ी जौन लेहे है ना, ये ऐरू गैरू साड़ी ना है दीदी जानी, बहुत महंगी वाली साड़ी है, 10-10 हजार के मिली बा। एका हुआँ सूरत से मंगवाए रहेन। अच्छा, अरे भैया। हाँ, ले जाओ, अपने ससुराल में पूरा सबका बता दो कि हमरे भैया ये सब बढ़िया बढ़िया साड़ी और पैसा इतना देहे हैं, हैं? ताकि हमारा ना हुए। अच्छा बेटा बनवारी, दुलहिनिया के बिना बतावे वकै पेटी ओटी तुरवाए के अपने दीदी के रक्षाबंधन के बंधाई दिया। तहरा हिचा सारे बताई तुहका आज। हाँ छेदी काका, मोटका भौजी के लगे फोन मिला के चुंगली लगावत हैं। आज जान लिया बढ़िया मौका मिला बा छेदी काका, एके बनवारी से बदला लिएगा। हाँ, रही जावे से, खड़ा ही जा, दुलहिनी के लगे फोन मिलावत है। हाँ, तो लावा भैया, नेक चार निखारा है, अब राखी बंध गई। अरे दीदी, नेक चार लाई लिहो बाद में, हमारी फुटकर उटकर नाहीं ना, ना हमरे लगा। अरे हम सोचे रहन कि जाई एटीएम से पैसा निकाल लाई, लेकिन का बताई एटीएम सारे बंद रहा। का भैया, ये सब बहाना ना चले जाने, नेक चार हमरे सबका चाही तो चाही। हाँ भैया, ऐसे पिछली बार तो बहाना मार दे रहा, कह रहा कि बाद में दिया, वो बाद में बादे होइगा। एक साल बीत गया, अभी तक तोहार बाद नहीं भा। पिछले बार वैसे उधारी कइ दे रहा। अरे, दीदी, तोहरा सब चिंता ना करा, अब संझा के पैसा निकाल के लाओ तो दे दिया तोहरे सबका 5-5 हजार रुपया। नहीं भैया, हमरे सबका तुरंत चाहिए, हाँ। बाद वाला काम ना, ना उधारी वाला, जाना। अरे, अब कहाँ से दी जब भाई आई ना, आई ना। ऐसा थोड़े काम धंधा डाउन चलत बा, उस बात वाला काम ही नहीं होत बा, नहीं तो बस तो मिलिन जात रहा रुपया। नहीं, हम ना जानी जाना, ये कोनो बहाना हमरे सबसे ना चले। ओहो, अभी के का फोन है? ये छेदी काका काहे फोन करता है भला? हेलो, हाँ छेदी काका बोला। और बताओ, हाल चाल ठीक बा काका? हमरे चुलबुला के पप्पा का करता है? ए दुलहिन, हमार हाल चाल तो ठीके बा, लेकिन तोहरे घरे हाल चाल हियाँ खराब होइगा बा। अरे का होइगा काका, हमरे घर का होइगा? अब ना होइगा, हियाँ बहुत बड़ा कांड होइगा तोहरे साथ, जानियो। जौन अपने घर में तू पेटी में आपन कुल सर सामान रखे रहियो, साड़ी वाड़ी तैहार के, रुपया पैसा सब, ये बनवारी यही अपने दीदी का राखी बंधाई दे दिया था। का? हमार पेटिया खोलवाए दे है चुलबुला के पप्पा, ए? ए, वाला का ये तनी हिम्मत है? हाँ, राम, इतना बढ़िया बढ़िया साड़ी हम खरीद के रखे रहन अपने पैसा से। अब हम बचा बचा रुपया बटोर बटोर के उन्हीं खान 10,000 रुपया बटोरे रहन कुली। अब वो देखा ताला मार के आ रहे, तब पता अरे दुलहिन, जल्दी कुछ करा, नाहीं जान लिया बर्बाद होइ जाबू एकदम। अच्छा ठीक बा, रखा छेदी काका फोनवा तो, हम उनके लगे फोनवा मिला के बतावत है उनके। हाँ दुलहिन, जल्दी जल्दी करा, नाहीं तो अब्बे कुल लुटाई दइहैं बनवारी। ई चुलबुला क माई कैसे फोन करे लाग? हेलो। हाँ, हेलो, चुलबुला क माई। अरे, राखी वाखी बांधिस कि नाहीं अपने भैया का? देख, 7 बजे से पहिले राखी बांध दे सबेरे, जाने, नाहीं तो ओकरी बाद भदरा लाग जाए आज। 7 बजे तक बा मुहूर्त। हाँ, क्या भदरा लागे चाहे ना लागे, लेकिन आज तोहार भदरा उतरे पक्का बा, जाने। अरे, का कहत है रे चुलबुला क माई, का? अरे, ई हमार भदरा काहे उतरे, पगलान है का? पगलान हम ही बतावत है, हैं? ई बता दे, हमार पेटिया रखे रहे, साड़ी वाड़ी, हम अपन पैसा रखे रहे, ओका हम ताला वाला तुरवाई के कुल लुटाई देता है, अपने दीदी के दे दिया था। अरे, ई सबके बतात रहा रे तैका, हैं? हम ऐस कुछ नहीं करे है, तोर पेटी वहीं हुए, हम का जानी, तोर पेटी हम छुबे नहीं करे। हाँ, जस कहा था, जैसे हमें कुछ पता ही नहीं ना। अरे, हमें सब पता बा जाने। हाँ, जौन तू करत हा घर में, जौन होत बा, का करत हा, का नहीं करत हा, सब हम देखत है हियां से। अरे मटकी, का करी, अब कुछ रहा ना, हम कहन कि अगर ठी साड़ी वाड़ी दे दी अपने दीदी के नेकचार में रखे बंधवाई, तो वह दे दिहन। अरे तो बाजारे जाके का साड़ी खरीद के लाके दे दे होते, हमार साड़ी दिए कौन जरूरत रही तू, हैं? जौन 10,000 रुपया वहीं रखे रहे, वह दे दिया तू, लुटाई दिया। अरे चुलबुला क माई, का बताई रे, कैसे मिनहा करी अब? रह जा तू, घबरा ना। हाँ, जावत है अब हम तुरंत आज घरे पहुंचत है, आज तुमका बताई थी, तोहार भतरा आज उतार दिए हम। अरे बड़ी भाई, अब का होए भाई, मोटकी तो आवत बा नैहरवा से पर। भगवान, साड़ी, रुपया, पेटी के बारे में एका मोटकी कहाँ से पता चली गए? सब दूरबीन उरबीन से तो नाई देखती बा। घर में कहूँ कैमरा वैमरा तो नाई लगाई दे है भाई मोटकी। अरे हे, देखा यह सारे बड़का कैमरा तो इन्हन दुई ना हुए, तू ये ऐसी की तैसी बुढ़ावा सुखवा इन्हन सारे हम जान फोन करके बताए हैं मोटकी से। ओ बनवारी बेटवा, का भा? आए, रक्षाबंधन बढ़िया से मनावत हा। हो तोरी ऐसी तैसी बुढ़ाऊ सुखवा रही है, सारे तोहरे सबका बताई, सारी चुंगली लगाई, सारे घर में हमरे झगड़ा बझुआवत हा। अरे चल भाग बे सुखा, भाग, ये कलम खिसक ले। ये सारे कहाँ जाबा तू, रह जा। अब्बे लाठी लेके आवत ही तोरी ऐसी तैसी, कहाँ भाग के जाबा तू?